सुनत हो बिल्लू के पापा, पंचमी नकचरान है, जाओ हम्मे खातिर सर सामान खरीद लाओ बजारे से, हम्मे जाए के नैहरे। यह लॉकडाउन मा रुपया ना पैसा, तू जीव कच्चा करे हो, जाओ सर सामान खरीद लाओ। अभी 10 दिन पहिले गई, अब का दौरी नैहरे जाबो, का रखा है नैहरे? पंचमी आई गया है, हम जाब पंचमी, हम चाहे जौन हो जाए, हम्मे खातिर चाहे जहाँ से जाओ सर सामान खरीद के लेके आओ। तोहरे सबका लागत है जैसे हमरे सब रुपया छापे वाला मशीन लगाने, लॉकडाउन मा कहूँ रुपया पैसा कमाए नाय मिला, तोहे नैहरवे ले सूझा है, जैसे नैहरवा से लदाए दिए तोहे कुल चीज ही, कुछ नहीं, कहूँ नहीं जाए वाए के। घरे रहो, चुप मार के बनाओ खवाओ हम्मे। आयो संझा के दियब बनाए खायो, दवे जानी या तो हम ही जानब या तो तू ही जनबो, हमार सामान ना आया है। आपन इज्जतिया चाहत हो अगर तो चला जाओ, हमार सामान शीतकारे से ले आओ, ले जाने रहो। हो बाप रे बाप, आजकल के तू मेहरी और धमकियावत हो मारे कहिया, जबान ढेर अब की चलाए दी तो हमार हथवा उठ जाई, ई जान लियो। और उठ गए तो फिर जाने रहो, अस्पताले नजर अइबो। का अस्पताले नजर आई? तू हथवा लगा के देखो तो जाने रहो अब्बे। ते बोलबे ढेर चिबिर चिबिर अब्बे, अब्बे दुइ तीन हाथ मार देब अब्बे बस। सामान लावत कही तो चिबिर चिबिर बोली थे। का करे बियाह कइ लिए रहो? मेहरारू रही तो खर्चा लागी। खाली तू ही काम है, मेहरारू से नहीं काम है। अब लागत है तू ढेर लागी हो बोले, मरही के परी अब्बे। अरे दादा मर गयन, बिल्लू के पापा मार ढाइन दादा, गोहार लागो। रोज रोज का झंझट खतम कर दिया मार के तुहे हम। अरे दादा हो रे माई हो, कमरिया टूट गया हमार दादा, कोई बचाओ। अरे बेटवा जल्दी आ बचाओ, नहीं आज तोहरे माई मार ढरी है। अरे पापा अम्मा के छोड़ दियो, नहीं जान ले पीछे से हमरे हथवा उठ जाई अब्बे। तू दादा हम्मे मारत रहो, आई हमार बेटवा, मार के दिखाओ।